हे बिट्टी, हे, हे सुन। का हो चाची? कहाँ जात हऊ? स्कूल ही जात हई। स्कूल जात हऊ? हाँ। हे बिट्टी, एक ही बात बताई। का? केवने स्कूल में पढ़त हू? मिडिल में। मिडिल में जात हू? हाँ। हे बिट्टी, एक ही बात बताई, कहत रहे ना, हाँ। तू हमें एक प्लेट छोला लेहे आवा। पैसवा नाहीं बा। चाउमीन मिलत हुआ कि नाहीं मिलत? मिलत है। हाँ, तो कहत रहे ना, हाँ। एक प्लेट चाउमीन लेहे आउ, एक प्लेट छोला लेहे आउ, जानू? पैसवा रखे हऊ? हाँ, पैसवा देत ही, बतावत है। हमरे घरा बिट्टी बहुत जने हैं, जानू, और सोची चोरी से मंगाई ले एक आध प्लेट खाली, बहुत मन कहत हमार, जानू। खाबू तो देख लेंगी तब। नहीं देखिहैं ये, तू हमें चोरी से दुहू, जब जाए लगू ना, खाली कह दू, "चाची, चाची," ऐसे करे लगू, हम जान जब आइब लई ले। बूढ़ा हमार ठीक नाई है, वो जब खाए देखत ही ना जर जात ही, कबो कुछ मंगौती नाई। बिटिया, लेकिन केहू से कहू जिन, ठीक हो? पैसवा देई तो है? हाँ, दा। हला पैसवा ला। हला, बैग में धइलू, 50 रुपया बा जानू। ठीक बा। 50 रुपया। एक प्लेट चाउमीन, एक प्लेट छोला, और ओकर चटनी जरूर ले लू, ठीक बा? ठीक बा। हाँ, तो जा बिट्टी, तू लेके आऊ ना। ठीक जा। बा, जा सही। अरे मोरी माई, हमरे जिभिया के रोज पनिया चुगत रहा, आज पनिया खाई लेबै, आज हमार मना भर जाए। रोज इतना दिन से खाए के मन कहत रहा, बूढ़ा हमार कभो एको रुपया के ना खियौतिन, ना नमकीन खियावे, ना चाट, ना चाउमीन, कुछ ना खियौतिन। आज हमार मुँहे के पानी रह जाए। हाँ, बहुत मन कहत बा। अरे चाची, तू यहाँ वाला छोलवा अपन। अरे बड़े जल्दी आई गयो। चाची, हम 25 रुपया अरे तो छोला लेके आई गयो का? हाँ। और चाची, 25 रुपया हम कलम कापी ले ई कैसन कुल बहि गवा बाटे? कहाँ बहा बा? ए, कुल ए झिल्ली से बहरे आई गयो, अब जवन हो गई, कुल ई छोला लेके आऊ, हाँ? तो घर ही खाबू ने? हाँ। तब का? बिटिया कह दी जाए, नहीं देवे के पड़ जाए। और पैसवा बचत, बिट्टी खाली छोलवा ही है क्या ई? हाँ। चौमिनिया? 25 रुपया बचल रहा, कलम कापी ले ले, कल दे दी 25 रुपया। हे बिट्टी, केहू से बताऊ जिन कि चाची छोला मंगाए रही। ठीक बाटे। नहीं तो हमार बूढ़ा बड़ी कलडाइन है, जाए के चारों ओरी गाँव भर कही आई, "अरे चोरी चोरी छोला मंगाई खात है।" केहू से कहू जिन। ठीक बाटे। बिटियो पूछे ले, "बिट्टी खाबू का?" नहीं। अच्छा जा बिट्टी, तू जा, जा, जा बिट्टी, जा अपने घरे जा, जा तू, जा बिट्टी जा। अरे राम रे, इतना दिन से छोला खाए के मन कहत रहा जवन हउए, बुढ़िया के मारी कुछ खाए नाई पाए, जिभिया नाई दागे पाए। अरे राम रे, कैसे खवाए ई? अरे अब जी, अरे राम रे, चम्मचवा नाई आबी, का होई गया? चीख देख लई, हम ऐसे अच्छा खेतवे में खाई लेई, थोड़ा ही खाई लेई, नीक बा। तो देखत नाई बा। ए, कहाँ छोलवा खात है? के दिहेस? कौन दिहेस रे तोके? अब का होई? एक लजात नाई हौ, दूसरे खेते में आई हौ, के दिहे तोका? छोला नाई खात रहे हम, धनिया नोचत रहे। देखे है, कौन दिहे रहा तोके? कहाँ गए? धनिया नोचत रहे। कहाँ बा धनिया? हे अब अम्मा, हे अब। जब मुँह गा गपर गपर, उ कहाँ गए? अब का बताई हम? अरे अम्मा, चनक साग खाई गई रहे। झूठ बोला था उ हमसे। चनक साग रहो, झिल्ली हो फेंक दी है, चनक साग रहा। जात हौ ना, हम डेगा डंडा धई दे भाई है। हमसे जो, कौन दिहे तोका ई पहले फुल्की है? हे भगवान, का बताई, अब हम तो फंस गए। सोचे चोरी से खाई लेबे, ये तो पकड़ाई गए। अब का होए पूजवा, बताओ कुछ रे। ए अम्मा। का बड़बड़ात है था? हो देखा, पढ़वैया लड़किया जात रहन जानू। हाँ। अउ उन्हन खात रहन, उ भेल भाल रहा। त हम कहे, "बिट्टी चार दाना हमहू दे।" कहे, "चाची, हला कुलई तू खाई ले जा।" अच्छा। हाँ। एक दाना लड़के अपने घरा शुरू करा हन ना। अरे अम्मा, उहई खात रहे हो, और का खाब, खेते की यारी में का खाए जाए हो। तो खेतवा में का करत हऊ? घर दुआर नाहीं तोहरे? हे अम्मा, तू तो गए रहुआ पड़ोसन की, यहीं कैसे चली आऊ? अरे, जब देखे ताला बंद बा, त हम कहे जाए देखी खेतवे में होई है। हाँ, यहीं देखे पतोहिया हमार कहाँ गए। अच्छा, चला, हम आवत है। हम चली हैं। हाँ। अब तू वही बाकी भेजी बा का खाए के? हे अम्मा हो बताई, अब तू अब सोचे के चाहे जवन सोच सकत हू, कहे चाहे जवन कह सकत हू। अब भाई, अब गलती करे है अम्मा, अब का बताई, बताई देत है। देखा ना अम्मा, छोला बहुत खाए के मन कहत रहा और मन एकदम बिगड़त रहा। आज एक हफ्ता से तोहे कहत रहे, तू कबो कुछ भी नहीं कर, तू हमरे दुल्हनिया कुछ खाए के मन कहत है, नहीं खाए के मन कहत है। अरे अम्मा, ई कुल बात ना करा करा। इतना दिन से कबहू तो पूछो ना, दुल्हन कुछ खाबू ना खाबू। उन के बिटिया रही ना, त जात रही स्कूले, हम सुबह में 10 रुपया दे दे रहे अम्मा, हमके बिटिया एक प्लेट चाउमीन ले आए, चाउमीनिया नाहीं मिली अम्मा, त कहे चाची हम छोलवा ही ले ले है। त अम्मा ना, एम्मा चम्मच नाई मिला बा। त हम इना ते हथवा से खाए लगी रहे। हम कहे घरा जाबे देख लेबू, बिगड़े लगबू अम्मा। अच्छा, अब यहाँ ना तोहे बिगड़ाओ। अब तू देख ले हऊ, अम्मा हम खेतवा में खाए लगे, तोहरे चोरी मारा अम्मा। काहे रे चोरी? कैसे अम्मा, चोरी? गलती होइ गई अम्मा। हम गलती ना मा, आवत हम ना। अम्मा, अब संझवा के आवत हम ना, तो हम बताओ। तू तो आम मनमानी हुई गयो, बतावा, खेते कियारी खा मंगा तो तोहाँ घरे नहीं खाई रहा, हाँ? अम्मा, हम सोचे तू बिगड़ जाबू, कहबू कि पैसा कौड़ी तो का बिगड़ जावे? जैसे अब बोलो सही से तब ए अम्मा, का बताई ना, अब तू कबो खाए नहीं हऊ, जे खाए रहत ना, उ जिभिया मांगत रहत अम्मा। ऐसे ऐसे हम का मांगत रहत? मांगत रहत, तब खाए के मन कहे से मांग ले अम्मा, अब का बताई हम। अच्छा, अम्मा। उठावा, चला। अम्मा, हमार बेटी के, हमें खेते किया, अम्मा नहीं देखत हइये, तो सोचियन को का पतोहिया जब बही गई बाटे। हम तोहार बेइज्जती ना कराइब, अम्मा, जा तू भाई माई, जा। ए, आउ लबा लबा कइल हो है पहले, जात है यहाँ। अब खाओ जी, अब खेते में। अब नाहीं तो हम जात है, अब वहाँ जहाँ फोन आई, हम तो बताइ देबे करब। ए, अम्मा जिन बताऊ, अम्मा, अम्मा, अब हम ना खाब ना, एक दाईं गलती होइ गई, बार बार थोड़ो करब। ए अम्मा, तोहसे का बताई अम्मा, बहुत मन कहत रहा, खाए लिए, अब ना खाबे। जिन बताऊ अम्मा। चला, तब समय आए तब बताए। हे अम्मा, जिन बताऊ। चला, समय आए तब बताए है। जाई, कहिए आदत खराब बाटे है। वैसे बुढ़िया हमार ना एकदम कुकुर बाटे, ना खाए ना खाई दे। हम तो खाबे करम मंगाए है, अब झगड़ा उगड़ा होए देखा जाए, दोनियो चाट ला जेका चाटे के होए, खाई ले, खाब त है यही होए जौन होए के होए। ये प्रसादी हम फेंक के एके गायबे कर दी, ताकि बूढ़ा के नजरे फिर दोबारा ना आवे, नहीं तो हमें काट के फेंक दे, हम फेंक दे, हाँ? लेकिन हथवा कहाँ पोछी, माँ सड़िया खराब हो जाए, वहीं रगड़ लुगुर ले। चला बूढ़ा जवन कहीं देख ले भाई, अब देखा जाए फिर। अब चलत हई बहनी घरे, देखी का होत, हमरे झगड़ा त नाहीं होता।